हे काका, काका, हे काका, अरे काका उठ गया? का हो? सोवत हा तो का राजू, उठ गया? क्या हो भर्राऊ? का बताई यार काका, हमार बहुत पेट ऐंठत है। रात के देखते हमरे कुछ धरत नाहीं है। पेट ऐंठत बा? और का, सवेरे से जान ला काला इस दौड़त रही है, बहुत ज्यादा हमार पेट खराब होइ गया। ओहो। लगने में आइटम तहार, तहार छोला खाया, छेना खाया, बाल भाई गाड़िए छप छप पेट ना ऐंठे और का हो? का बताई, चाहे जौन हो, लेकिन नजर हमरे लाग बा, तोहरे लगे आई है, झाड़े बा। जानते हैं नजर लाग बा? नजर अब ओका तोहिन बताई सका थे, हैं? तो दवाई वाई ना ले, हैं? दवाई ले रहे, का बताई, एक हफ्ता हो गया, आराम ही नहीं होत बा। दवाई काम ना करत बा। बस ऐसे भागत रही, पेटवा हमार बहुत चौकट पर रख के देख लेता। मारा नींद खराब कइ दे। अच्छा, बैठ, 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 देख ले। टेबलवा सीधा कर बैठा। आज नहीं कौन उल्ट देहन। हाँ, हम करे के नाड़ी देखाई दे। कुछ खाए पिए है? खाए का वही बस चाय पी के आए बाटी। खानवा खवावत ना आई ना? खानवा नवा कुछ ना खवावत हो, बस ऐसे जब खाना खाए बैठे तुरंत चौके लागत, फिर भागे से डब्बा भाज के लेके। ओहो, नजर लगे तोहरे तगड़ी, कहे के मतलब। कुछ राखी साखी ना लई आई है? लाइट कुछ नहीं, नोनवा नहीं ले, का बताई? मार देता है फूँक, लेकिन झराए ले सजवा फिर एक दाईं रात के, हाँ? हाँ, मंटू कुंटुम जाला बिस्मिल्लाह रहीम लाला टाट माम कानो, मंटू कुंटुम जाला बिस्मिल्लाह रहीम लाला टाट माम कानो, मंटू कुंटुम जाला बिस्मिल्लाह टाट माम कानो, मंटू कुंटुम सुभान वाह। टाट माम कानो, मंटू कुंटुम जाला बिस्मिल्लाह रहीम। नजर तोहरे बहुत तगड़ी लाग बा। बरातन में नजर लाग बा तोहरे। छेना ओना खात रहा साइगर लेके, कौनो नजरी आए बा। वही काका था। त ये बतावा, कुछ पैसे वैसे लेत है घर में? नाही राजू, पुरनिया मनई ये सोती सुपारी के कुछ दे दे, भले आओ राजू, हम कुछ ले तो इतना घर टूटू हूँ, गजब बात करत है। कुछ लीना नहीं, नहीं तो का दे दे। तू नजरिया आराम हो जे तोहार, आया संझवा फिर झराए रहा। अच्छा, अच्छा, कौनो बात नहीं। सुपारी के दे दे राजू, हमका कुल भगवान राजा दे, यहाँ बेटवा पटो लड़किया सब पुरानिया मनई जान रहा, तो तू सुपारी मिल जाए बहुत बा। अच्छा काका, कहा तही, जहाँ बरतिया गा रहे हैं, हुआँ बहुत मार होइ गई रही है। मार तो हो भाई करा राजू बराते में जवन हटो कतना मारन का। अरे काका बहुत पी ले रहन, हम भाग ले हैं, खूब मार होइ गई, फुर्से फुर्सा गोली वोली चलाई लाग रही है। अरे राजू बरात बलाय होत, बराते उराते ना जाए क्या है, जाने? अब काका कान पकड़ा तही हम कत्ता हूँ यार, हमरे पता ना कवन नजर लगाई दे ना। अच्छा बैठे रहा, फूँक मार दे, राहत हो गया। ओ मंटू कुंटुम जाला बिस्मिल्लाह रहीम टास बाम कनून टू कुंटुम जाला बिस्मिल्लाह टास नाम करम कुंटुम कान कान। जा फटे हो गया, लेकिन संझवा एक दाईं दिखाए ले हम। अच्छा ठीक है। कहा तही? हाँ। पटोहिया हमार कटम हरिये देखा राजू, खा जो का परसै के हम हियाँ बैठ के लखत है, बैठे बैठे मेरे अंगुहाई लग गए। अरे काका, वही कहती है सावत रहे मैं ज्ञान, वही मेड़वा के सुबरलात रही बैठ के। केकर आदत खराब हो गया राजू, हमका फेंका लखत है खाना परसै। कानो और ये बगिये करिए रही है? हाँ, वही बगिये करिए के बरलात रही है। चला देखे बताइए। चला, चला, मऊ चलता ही, हाँ? हाँ, एका हम कहे खाई परसई के, का जानी कहाँ चली गया था लप धीने, हैं? का जानी कहाँ गायब है कि कौन खेत, कौन बागी में बैठी बा। बैठी भी का पाड़े के बगिया में, का बताई एका हम। पाड़े के बगिया में बैठी भी का, एका तो का बताई, हमरे समझ में ना आई आवत है। तोरी हमरे भूख के मारी सरवा गाड़ी फाटत बा, वही जाए के गप सड़ा का मारत बा। ये बतावत है इनका। ए भौजी। हाँ? तोका काका हेरत हाँ खाना खाई के। अरे जात है, बुढ़वा बहुत परेशान करे हमका। तू जा, हम आवत है, जा। आए हेरत हाँ भाई, हेरत हेरत पहुँच जाई। हम बतलाई लेब, तू जा, बुढ़वा हमका दिन भर परेशान कर रहा था। तू जा, हम आवत है, जा। का कहत है? अरे का जानी के आई गवा, एक से एक मनई आ जात, का जानी का मनई रहा। हाँ गा, का कहत है? 8 बजे? नाही, 8 बजे ना आ जाओ, सब जागत रहत हैं। हाँ, हाँ, 12 बजे आ जाओ, ठीक है, 12 बजे सब सोइ जात हैं, 12 बजे आ जाओ, वहीं पाड़े बग्गी मिले बच्चे। हाँ, सब सोइ जात हैं, पाड़े बग्गी मिले वहीं। 8 बजे ना आए तो 8 बजे सब खाते पियत रहत हैं, सब जागत रहत हैं, जानते हैं गर्मी महीने आते हैं, जल्दी थोड़ा आ जाओ। हाँ, का कहत है? हाँ। यह देखा, यह देखा, ये कोनौठे में आए बतलात बा, बतावा, हम कहाँ कहाँ हेरे का जौन है। अरे खाई हो, हमको देबे तो हियाँ आए बैठ बाद में बतलात है। ये कैसे बतलात है, कैसे? अबे चाहिए पिया बुढ़ा, तोर भूख लग गई थी जल्दी। कैसे, कैसे, कैसे बतलात रहे? और नैहरे से फोन आए रहे, नैहरे बतलात रहे। नैहरे फोन आया तो हम बतला सकत रहो, चली जाओ, हियाँ हम तो कहाँ अरे चलिए तो बाबा। खाना वाना ना परसबे हमका? चला, चलता ही देत ही। मैं चाहिए पिए ना, नमकीन बिस्कुट दे, इनके भूख लागे इतनी जल्दी। अरे, दोपहर है कि भूख ना लागे? अच्छा, चला देत ही। चल। भूख लग गई। तोर आदत खराब हो जात धीरे धीरे। चल, चला। देखत ही कौन अटरे बैठ के बतलात है। बहुत तू देखत ही। चल।